पेड़ के तरे खटिया बिछाई, तिनची आराम करी। लिया बहिनी, खटिया त बिछि गए। आहा, अरे बहिनी, खाना खाए के बाद आराम करे बहुत जरूरी रहत है। खाना खाए के आधा घंटा बहिनी टहरित घूमी थी पहिले, ओकरे बाद आराम करी थी। बगिया माई तो गयन बहिनी खटिया लइके, लेकिन अब अकेले हियाँ नीक ही नाय लागत बा। ललकियो दखिनाही आइ जातिन त मजा आवती। हाँ बहिनी, खाना खाए के बाद मा अड़वसिन पड़वसिन से जब तक चार गाल बतलाई न लिया यहर वहर के बतकही, तबले बहिनी खनमो नाय नीक के पचत। अई हाँ बहिनी, जबले चार घर के बतकही ना होई जाए यहर वहर के, तबले जान लिया आनंदइ ना आवत। लावा फोन लगाई ललकी दखिनाही के लगे, अब बलाई कहि दी आवे, यहीं अपन गप सड़क्का हुए। हाँ बड़की जीजी, गोड़ धरी। खुश रहा दखिनहा बहिनी। अरे खाइउ आइउ कि ना अबहीं? खाए वाए लेहन जीजी, यह बर्तन मांज के छुट्टी पावत है। अरे दखिनहा बहिनी, यही बगिया में खटिया बिछाए है, अउतिउ ना यही थोड़ी देर गप सड़क्का हुए। अरे बड़की जीजी, तू तो हमरे मन कइ बात कहि दिउ, हमहू यही सोचती रहन है। बस जीजी तुरंत आवत है। अच्छा एक काम करिउ दखिनहा बहिनी, आवे लागी तो ऐसे ललकियो के बलाई लिहो। फोन ना करबे ना, बुढ़िया के बहुत जोर बिगड़त है, फोन वोन करी थी तो। अच्छा ठीक बा बड़की जीजी, अबे हमहीं पिछुआरवा कहीं खिड़किया कहीं गोहराई लियब ललका जीजी का। तू बैठी रहा, हमारे सब आवत है। हाँ, हाँ, हम फोन धरत हई, आ तंची जल्दी आइयो, ना तोरे सब जनी का आसा हम ही बैठी रही खटिया बिछाए, आ तू सब जनी अउबे न करा। नाही, नाही जीजी, आवत हई तुरंते। चला बहिनी, फोन कई दिया, आवत होइहैं ललकी दखिनाही, आवे बहिनी, थोड़ी देर गप सड़क्का हुए, तिनची जीव अनुमान हुए। टहल बूत तो जिंदगी भर की ताई बाटे, जितने टहल करा बहिनी, उतने टहल वराती नाय। आ ये बहिनी, जवन खाए पहिर लिया, और जवन बोल बतलाए लिया, वह जान लिया जिंदगी पाए। जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। हाँ, जीने के हैं चार दिन, बाकी है बेकार दिन। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। होय, जिंदगी फिर ना आए। देखत यहाँ बहिनी, एतनी देर होई गए, ललकी दखिनाही के बलाए न बहिनी, अउबे नाई की। बतावा बहिनी, तिनची मौका निकाल के आए रहन, कहन चली तिनची बोल बतलिया आई सब जनी से, तौन ये सब जनी घुसर गए, निकरतिन नाई है, हैं नहीं तो। अबे हमार बुढ़िया जान जाए, बगिया में खटिया लइके गई तो वो चिल्लाए लागे, कहे बहिनी बुढ़िया खटिया लइके आए है। हाँ? अरे जीजी आए गएन हो, टेंशन काहे लियत हयो? लिया बहिनी, कम से कम पहुँची तो दूनो जनी, हम तो कही तोहरे दूनो जनी के डोले न निकरे। अच्छा बहिन गेहूँ त आवा बैठा, का खड़ी होई के फोटो खिंचावत हयू? त कहा बड़की जीजी, केथुक ताई बलाई हो? अरे दखिनहा बहिनी, बलाएन एथुक ताई कि देखत हऊ केतना दिन होइगा अपने दर्शक भैया बहिनी के नाव नाई लिया गा, कमेंट नाई पढ़ा गा। सही कहत है बड़की जीजी, आज मौका बाटे, आज लइहो नाई काटे चले के बा, आज चला लइ लिया जाए दर्शक भैया बहिनी के नाव। हाँ भैया बहिनी लोग, का करी, होलिया के एक दिन पहिले कमेंट वाला वीडियो बनाए रहन, इतना बड़ा बनाई दिहन भैया बहिनी ना कि वीडियो ही ना सेव भवा, का जानी काहे। भल भल सेव करेन बहिनी, तीन चार दाई सेव पे लगाएन, ओकरे बाद कटी कटी जाए, कटी कटी जाए, आ तब के बहिनी फिर से आधा तीहा काटी पीटी दिहन, हम कहन लावा दुई चार जने के कमेंट काटी दी। तबो बहिनी कुछ जने के नाव काट दिहन, 5 मिनट का काट दिहन, 7 मिनट का काट दिहन वीडियो, तबो नाई दहिजरक पूत सेव भवा। हाँ, नाही तो बहिनी, ऋषि मुनि आइ जात है हमरे। वैसे भैया बहिनी लोग, जितना इंतजार आप सबका कमेंट वाले वीडियो का रहत है, उतना इंतजार हमहू सबका रहत है, आप सबके कमेंट पढ़े का, आप सबसे बातचीत करे का। और यकीन माने भैया बहिनी लोग, आप सबके बीच में आइ के हमरे सबका बहुत नीक लागत है। यही के मारा भैया बहिनी जानते हैं, लाही काटे के बा, सरसों काटे के बा, चना काटे के बा, कुल जान लिया खेते काम फरादे भवा बा। तब हमरे सब टाइम निकाल के आप सबके कमेंट पढ़े आए है। तो भैया बहिनी लोग, जितना भी जने हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी पर प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं, सब जने ध्यान से अपन अपन नाम सुनत जा। हाँ तो चला ललका दखिनहा बहिनी, समय ना गंवावा और जल्दी जल्दी अपने दर्शक भैया बहिनी का नाम और कमेंट पढ़े शुरू करा। जैसे मनैवे रहत है एक आध जने बहिनी, बहुत अच्छा रहत है, बहुत अच्छा स्वभाव रहत है, बोलचाल बहुत अच्छी रहत है, तो वह सब जल्दी निपटि जात है, भगवान जल्दी अपने लगे बुलाइ लेत है। वैसे बहिनी वीडियो जौन बनाए रहन है, बहुते बढ़िया वीडियो रहा, बहुते तगड़ा रहा, लेकिन इतना अच्छा बने दिए रहन बहिनी कि उ सेवइ ना भवा। खैर जाए दिया, छोड़ा हटावा बहिनी। अब ताजा ताजा जितना मने कमेंट आए बा, सबके हमरे सब पढ़त है और सब जने ध्यान से अपन अपन नाम सुनत जा और कमेंट सुनत जा। तो सबसे पहला कमेंट आज हम पढ़त है बड़की जिज्जी, जवन आए बा जिला रायबरेली से रवि शर्मा भैया के। और रवि शर्मा भैया लिखी हैं कि आप सब लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हैं। रवि शर्मा भैया, बहुत बहुत धन्यवाद और बहुत अच्छा लगा आपका कमेंट। ऐसे अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रख्या। देखा किया हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी पे रोजाना वीडियो और लिखा किया प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आएगा बा जीजी आदिल अंसारी भाईजान के और कमेंट में लिखिए हैं नाइस वीडियो। तो आदिल अंसारी भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखे, देखा किया रेगुलर वीडियो और लिखा किया प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आएगा बा जीजी पुष्पा सिंह बहिनी के, लिखे हैं कमेंट में सुपर से ऊपर वीडियो। तो पुष्पा सिंह बहिनी जी, बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे का। और रोजाना आप हमरे चैनल का वीडियो देखा करिए और प्यारा सा कमेंट जरूर लिखिए। अगला कमेंट आएगा बा जीजी मिसेज सावित्री बहिनी के, लिखिए हैं नाइस वीडियो। तो सावित्री बहिनी जी, बहुत नीक लागा आपका कमेंट, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। ऐसे ही आप रोज वीडियो देखियो और प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट आएगा बा जीजी विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी के, जिला अयोध्या से, लिखिए हैं nice video, very nice video। तो विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी, वेरी वेरी नाइस कमेंट और बहुत अच्छा लगा आपका कमेंट। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रख्या, रोज वीडियो देख्या और प्यारा सा कमेंट रोज लिख्या। अगला कमेंट आएगा बा जीजी उमेश कुमार भैया के और उमेश कुमार भैया बहुत प्यारा कमेंट लिखे हैं और कमेंट में लिखे हैं कि आपकी सारी वीडियो बहुत अच्छी है, अगर ननद भाभी को चाहे अच्छी बनाना तो बना सकती है और अगर भाभी चाहे ननद को अच्छा बनाना तो भी बना सकती है। बहुत सही बात लिखा उमेश कुमार भैया। और आगे लिखिए है कि घर परिवार को चलाने के लिए हर किसी का साथ होना चाहिए। बिल्कुल सही बात कहा उमेश कुमार भैया। और बहुत जरूरी बा, घर के हर सदस्य जब एक दूसरे से जुड़ा रहथिन, एक दूसरे के लिए जियाथिन, तब वह परिवार में एकता, प्रेम, सब कुछ बरकरार रहत है। और जौने परिवार के मनई एक दूसरे से अलग रहे चाहथिन, एक दूसरे से जलन टाइप में रहथिन, वही घर में भैया ना कभो प्रेम रहत है और ना कभो परिवार एक होई के रह पावत है और ना तो भैया बहिनी लोग आगे बढ़ पावत है। तो उमेश कुमार भैया बहुत प्यारा कमेंट लिखा, ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखत रहे और देखत रहे आंचल कार्टून कॉमेडी चैनल। और अगला कमेंट आएगा बा जीजी आराधना यादव बहिनी के, और वह कमेंट में लिखे हैं कि मेहरारू के कमाई पे जिए के नतीजा। ये वाला वीडियो आया रहा 3-4 महीना पहले, तो यही के अगला भाग कहे हैं बनावे का। तो आराधना यादव बहिनी, जरूर एक अगला पार्ट बनावा जाए हमरे सब, बस इंतजार करें और रोज वीडियो देखत रहें चैनल पे। और जितना भी हमरे प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग कमेंट वाला वीडियो देखत हैं, आप सबसे हम यही कहब कि ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखा करें। और आप सबका भी कोनो प्रकार का वीडियो देखे की इच्छा हुए, कोनो विषय पे, समाज के कोनो कुरीति पे या कोनो प्रथा हुए, ओकरे ऊपर वीडियो देखे के मन कहत हुए, तो आप सब निसंकोच लिखा करें कमेंट में, हम सब जरूर बनाउब। एक कमेंट आएगा बा जीजी मोहम्मद मिराज भाईजान के, कमेंट में जीजी हार्ट वाला इमेज भेजे हैं ढेर सारा। तो मोहम्मद मिराज भाईजान, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। ऐसे ही वीडियो देखा किया रोज और प्यारा सा कमेंट जरूर लिखा। अगला कमेंट आएगा बा जीजी जिला रायबरेली से मोहम्मद ताहसिम सुलेमानी भाईजान के, कमेंट में लिखे हैं नाइस पोस्ट बड़की जीजी। तो मोहम्मद ताहसिम भाईजान, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिए, रोज देखा करिए वीडियो और प्यारा सा कमेंट जरूर लिखिए। और एक कमेंट आएगा बा जीजी रेखा के श्याम चैनल से, और कमेंट में लिखे हैं बहिनी जी, वीडियो बहुत अच्छा लगा, इसका दूसरा पार्ट जरूर बनाना। कौने वीडियो का ललका बहिनी? वीडियो हुए जीजी अगुआ लड़की लइके फरार। जरूर रेखा बहिनी, अगर आपका एक दूसरा पार्ट देखे के मन बा तो जरूर हम एक अगला पार्ट बनाउब। बस रोज वीडियो देखत रहिए और इंतजार करिए एक अगले पार्ट के। और जीजी अगला कमेंट आएगा बा शिव कुमार भैया के, हार्ट वाला इमेज भेजे हैं। तो शिव कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिया, रोज वीडियो देखिया और प्यारा सा कमेंट जरूर लिख। और अगला कमेंट आएगा बा जीजी फूलचंद जी के, लिखे हैं नाइस। हाँ, तो फूलचंद भैया प्यारा सा कमेंट लिखे का, बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट आएगा बा जीजी प्रीति वर्मा बहिनी के, और प्रीति वर्मा बहिनी बहुत मजेदार कमेंट लिखे हैं। हाँ हाँ ललका बहिनी, पढ़ के सुनावा का लिखे हैं। प्रीति वर्मा बहिनी लिखे हैं कमेंट में, नया नया ससुराल वाली ननद। हंसी वाला इमेज लगाए हैं, फिर लिखे हैं, क्या हुआ दादी अम्मा जी, गजब की है बिटिया रानी आपकी, सही बोल रही हैं आप लोग बड़की जीजी। अरे प्रीति वर्मा बहिनी, सही कहत हयू, हमरे गउँवा में ऐसे दुइ चार लड़की हैं। हाँ बहिनी, बियाह होते बहिनी उनका रंगई ना मिलत, ऐसा लागत है बहिनी कि बियाह होइगा तो नैहरे से कौनो मतलबई नाई ना। अरे बहिनी, ससुरे जाते बहिनी, ऊ अंगरेजी झारथिन, ऊ अंगरेजी झारथिन कि तुहसे काव बताई। यही बड़की जिज्जी, दूर कहाँ जाबू, चटकीला के बिटियावा के देख लिया। अरे हाँ बहिनी, यही होलिया के पहिलवा चटकीला के बिटियावा के बियाहवा रहा। और हमरे सबकी वारी कहा जात है बहिनी ना कि ससुराल में पहली होली ना देखे के चाही। तो वही के मारा चटकीला फोन करी, कहिन बहिनी, तोहरे बूढ़ा से कहे है और भैया जात है आने, चली आयु। अरे बहिनी, चटकीला के बिटियावा कहत बिया कि हे माई, पठाई वठाई जिन भैया का, हम आउब आउब ना अबहीं। अरे मोरी मैया, गजब बड़की जीजी, गजब ओकर करियज कहि दीस महतारी से ऐसे कहाई का। अरे बहिनी, दुल्हा पाए है, एकदम उनका रंगे नाय मिलत बा। ऐसा लागत बा बहिनी कि नैहरे वाले एकदम फारी खात हैं अब ससुरारी जब से चली गई। अरे बड़की जीजी, जबले नई नई है ना, तबले बड़ा नीक लागत बा। तब के जहाँ एक आध साल बीता ना, तहाँ देखियो, यही नैहरवा चली अइहैं ना, जाए के मनई न कहे, कहिहैं कि जात हई नैहरे, अब आउब ना। हाँ, ललका बहिनी सही कहियो, वह निहात बा, नवा नौ दिन, सब पुरान सब दिन। नाही जिज्जी, ऐसा नाय, बूढ़ा हमरे का कहथिन कि पहिले रही सोनवा, फिर भई पितरी, और ओकरे बाद मनई मन उतरी। अब बहिनी बुढ़िया बाई ना, नंदी, ससुर, देवर सब बहुत मान जहन करत है। ओकरे बाद बहिनी जैसा से पुरान होत ही जाबो, वैसा से बहिनी ऐसा लागे लागे ना कि जैसे हम कहूँ पतोहिया कहूँ चुरैल हुए। साल भर के बात करत है जिज्जी, यक्का दुई महीना में रंग देखावे शुरू कर दिया थिन बुढ़िया बाई। हाँ बहिनी, सही कहत है। और कुछ कुछ तो बहिनी बुढ़िया बाई रंग देखावे शुरू करत हिन, और कुछ बहिनी पतोहिया रंग शुरू कर दिया थिन देखावे का। हाँ जिज्जी, सही कहो। पहिले तो नई नई जब आवत हिन ना, तो ससुइयन का पतोहिया सीता सावित्री देखाई परत हिन, ओकरे बाद होइ जात हिन चंडी। आ जब पतोहिया नई नई आवत हिन बहिनी, तो पतोहियन का बूढ़ा कौशल्या माई खान देखात हिन। ओकरे बाद बहिनी बुढ़िया एकदम होइ जात हिन मंथरा। बुढ़ियन के कौनो बतिया फिर पतोहियन का नीकई नाई लागत। आ छोड़ा हटावा बड़की जिज्जी, तो घरे घरे कहानी हुए, केकरे घर में नाई ना, सबके घर के उहे दशा बा जिज्जी, जानियो। सही बात कही हो दखिनहा बहिनी, केकरे केकरे घर के हम कही, सबके घरे तुहे हाल बा। अरे आधा उमर बीत गइल, आधवे बा बाकी, आधा उमर बीत गइल, आधवे बा बाकी। अरे सबके घरे उहे बा त केकरे घरे ताकी, आधा उमर बीत गइल, आधवे बा बाकी। सही कहत हई बहिनी, जब सबके घर के उहे कहानी बा, त केकरे घर में झाँके जाई? अपन घर के देख ली, उहे बहुत बा। चला हो ललका बहिनी, और देखा के के कमेंट आए बा। अगला कमेंट आए बा जिज्जी मधु पटेल बहिनी के, और लिखी हैं कि रणुआ अगुआ लड़की लेके भवा फरार, इसका दूसरा पार्ट दिखाइए। जरूर मधु बहिनी, जल्दिए हम एका अगला पार्ट बनाउब, और आंचल कार्टून कॉमेडी चैनल पे आए, और आप सब जनी रोजाना हमरे चैनल के वीडियो देखत रहा, और वीडियो आप सबका जरूर देखे के मिले। एक कमेंट आए रहा आराधना यादव बहिनी के, और आराधना यादव बहिनी लिखे हैं कमेंट में कि पतोही के चाल में उलझा ससुर, एका अगला पार्ट दिखाइए। हाँ तो ठीक बा आराधना यादव बहिनी, एका अगला पार्ट हम सब जल्दिए बनाउब, और आपसे निवेदन बा कि चैनल का वीडियो रोज देखा करिए ताकि आपका वीडियो देखे के मिल जाए। एक कमेंट आए बा जिज्जी वैभवी बहिनी के, लिखे हैं एकादशी में तुलसी में जल नहीं चलता। तो वैभवी बहिनी बहुत अच्छी जानकारी दीन आप सब हमरे दर्शक भैया बहिनी लोगन का। तो जे भैया बहिनी लोग ई ना जानत होइहैं कि एकादशी के दिन तुलसी मैया में जल ना डाले के चाही, तो आज से आप सब जने जान जात जा कि एकादशी में तुलसी माता का जल ना चढ़ावे के चाही। ई वैभवी बहिनी कहे हैं, बाकी आप सब अपने स्थानीय पंडित जी से जांच पड़ताल कर सकत हिन। वैसे बहिनी हम तो यह मानी थी कि मन चंगा तो कठौती में गंगा, लेकिन पूजा पाठ भी विधि विधान से करा जाए तबे सफल हुआ था। तो वैभवी बहिनी प्यारी सी जानकारी हमरे दर्शक भैया बहिनी लोगन का दिए ताई बहुत बहुत धन्यवाद आपका, और साथे साथे प्यारा सा कमेंट लिखे ताई भी बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट आए बा जिज्जी कार्तिक सरोज जी के, लिखे हैं नाइस। तो कार्तिक सरोज भैया बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताई, ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रखे, रोज वीडियो देखे, प्यारा सा कमेंट जरूर लिखे। अगला कमेंट आए बा जिज्जी प्रेम शर्मा जी के, लिखे हैं बिट्टी ने सही किया, ऐसी भाभी के साथ ऐसा ही होना चाहिए, बड़ी मटक रही थी। कौने वीडियो पे लिखे हैं बहिनी कमेंट? और ये कमेंट लिखे हैं, वीडियो आई रही एक ठो, ननद उठाई भौजाई के मजबूरी के फायदा। हाँ तो भैया बहिनी लोग, जे जे ई वीडियो ना देखे हुए तो एक दाईं जाए के देख लिया जाए, बहुत मजेदार वीडियो बा। तो प्रेम शर्मा भैया जी बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताई। अगला कमेंट आए बा जिज्जी रीना बहिनी के, लिखे हैं बहुत अच्छा वीडियो मटका जिज्जी। तो रीना बहिनी बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताई। अगला कमेंट आए बा जिज्जी सनी शालिनी जी के, लिखे हैं हैप्पी होली मोटका जिज्जी। हैप्पी होली बहिनी, हैप्पी होली। बहुत नीक लागा आपके कमेंट, ऐसे ही प्यार भरा कमेंट लिखत रहू और देखत रहू आंचल कार्टून कॉमेडी चैनल। अगला कमेंट आए बा जिज्जी SMD के भजन से, और कमेंट में लिखे हैं मोटका जी आवा गुलगुला खवाई। बहुत बहुत धन्यवाद आपके, और गुलगुला हमका बहुत पसंद बाटे, और जरूर हम आउब आपके घरे गुलगुला खाए। जल्दी आप कह दिन तो हम खाए लिहन, और बहुत अच्छा लागा आपका प्यार भरा कमेंट। ऐसे ही प्यार भरा कमेंट लिखत रहिए और देखत रहिए आंचल कार्टून कॉमेडी चैनल। अगला कमेंट आए बा जिज्जी वंदना मिश्रा बहिनी के, हार्ट वाला इमेज भेजे हैं। तो वंदना मिश्रा बहिनी बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताई, ऐसे ही अपन प्यार बनाए रहू बहिनी, देखा किहू वीडियो, लिखा किहू प्यारा सा कमेंट। अगला कमेंट आए बा जिज्जी माही मिर्जापुरिया बहिनी के, और लिखिया है कमेंट मा कि नैहर से ससुरे जाते बिटिया बदलिस रंग, इसका दूसरा पार्ट दिखाइए। बहुत बहुत धन्यवाद माही मिर्जापुरिया बहिनी, प्यारा सा कमेंट लिखे ता। और एक अगला पार्ट जरूर हम बनाउब, लेकिन आप सबसे निवेदन बा कि चैनल के प्रत्येक वीडियो रोज जरूर देख लिया करें आप सब। पता ना कब वीडियो जाए और आप सब देख न पावे, तो ई बाद में ना कहे कोई कि हम वीडियो ना देखे पाए। अगला कमेंट आए बा जीजी मारूफ अहमद भाईजान के, लिखे हैं सुपर से ऊपर वीडियो। तो मारूफ अहमद भाईजान, बहुत बहुत धन्यवाद, प्यारा सा कमेंट लिखे ताईं। अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रखिहैं और प्यारा सा कमेंट जरूर लिखिहैं। अगला कमेंट आए बा जीजी धर्मचंद यादव जी के, लिखे हैं नाइस वीडियो। तो धर्मचंद भैया, बहुत बहुत धन्यवाद, प्यारा सा कमेंट लिखे ताईं। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिए, रोज वीडियो देखिए, रोज कमेंट लिखिए। अगला कमेंट आए बा जीजी तुलसी राम वर्मा भैया के। तो तुलसी राम वर्मा भैया, बहुत बहुत धन्यवाद, प्यारा सा कमेंट लिखे ताईं। ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रखिया और लिखा किहा प्यारा सा कमेंट। और जीजी एक कमेंट आए बा डॉक्टर श्वेता जी के। तो डॉक्टर श्वेता बहिनी, बहुत बहुत धन्यवाद, प्यारा सा कमेंट लिखे ताईं। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिहैं, देखा करिहैं वीडियो और लिखा करिहैं प्यारा सा कमेंट। अगला कमेंट आए बा जीजी अलका राजवंशी बहिनी के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। तो अलका राजवंशी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद, प्यारा सा कमेंट लिखे ताईं। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखियो, रोज देखियो हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी के वीडियो और लिखा किहू प्यारा सा कमेंट। तो भैया बहिनी लोग, आज के कमेंट वाला वीडियो बस यही तक। फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल cartoon comedy channel. Tata, bye bye.